हे भगवान, संझा होइ गे हो, संझा होइ गे। पता रहा पहिले से तुहैं, पता रहा कि आवत होए बुढ़वा। ले रे, लाई ले जा। लाई है, गोला है, बहुत मुश्किल से चोरा के लावा है। छीना, कहन हमरो घरे दुइ गदहरे हैं। लाव, नहाए नहीं हन, यही मिर्चवा भले थोड़ा कुपुट दी। लागे दी ठंडिया ना क्रॉस करब। मिला, बड़ी मुश्किल से लाई मिली। दुई दाएं लिहा ना, दुई दाएं। कि घरे हमरो गेद गदहरा है। और तू सबही जौन है इतना मेहनत से लाओ, भकवासो कुल घर, मुर्दनी हम अकेल जाई। दुई गरी गोला है, दुई गरी गोला। खाओ कुल घर, खाओ। बंधुआ लपका रहा, मारा थप्पड़। गरी गोला हमहिन लिया, दौड़ के लपक के लिहा। सुनाई नहीं पड़ा रे, सुनाई नहीं पड़ा। का हो लुकई दादा? का आई बब्बू? गयो। बब्बू कहाँ है? वही है, कहूँ कहूँ बब्बू के हम बांध के रखे हैं, पकड़ के रखे हैं, उनका रखाई तहन। वही है कहूँ आपन। हम तो मुर्दनी से आई तहन, मुर्दनी गवा रहे हैं। आज हमार पैसा मिल जाए चाही, और हम कुछ जानी नहीं, ठीक बाटे? टट्टी बनवाए कितना दिन होई गवा? हमार पैसा देबो कि ना देबो? लिहो पैसा, पैसा के हम नहीं जानी। तो बुलाओ बब्बू का। हम बिना पैसा ले जाब ना, समझो कि ना? हमन कहे आवा रहे हो, है? चढ़ गए है तोरे। अरे, ये दरुइया तो अच्छे अच्छे नौजवान का खराब कर दे भाई। बहुत मुहाते हो, मिर्चा हमारे भूजे रहे हो। अरे, वो मिर्चा जौन है, वाह रे दारू। मजा आए। वाह रे दारू। अच्छे अच्छे के मारिस खराब कर दिस, वाह। सुबेरवा कहाँ चला गए रहो? गवा रहन मुर्दनी। मुर्दनी गवा रहन। तो जड़ाए करो जौन तत्तो बारे रहो। अरे बेवकूफ, महुआ महारानी तुहैं फुर्सती न मिले। जौन है कि आवा जात है मुर्दनी से, तो गोड़ सेका जात है, मिर्चा काटा जात है, वही मिर्चा तो भकवसत हो, वही मिर्चा तो भकवसत हो, मिर्चा उठा उठाए, वही मिर्चा तो भकवसत हो। ई कौन ढकोसलाट है? अरे, ई दारू, दारू अच्छे अच्छे नौजवान का खराब कर दे बाय। तो तू के हो? दारू के बुराई ना किहो, ई बताओ। हाँ, दारू के बुराई ना करी, बड़ा बुरा लागत बा। वाह भाई, वाह। तो हम तो जाए मिर्चा हमरे ताए तो भूजे, बहुत नीक काम किए हुए। कुल मिलाए के अब जौन कइ लेहे हो का कइ लेहे हो, पैसा तो हर बात रही, पैसा जाओ तू बब्बू से लिहो, हम बंदा नहीं जानी। अरे तू तो हगे जात हो हिमा, कि तू ना जात हो? चिराग दिखावे आवत है, चिराग दिखावे आवत है हो। तो मुर्दनिया कह रहे हो, तू को वहीं निपट जाग रहा, का करे आवे लाग्यो है? तोहर पैसवा बाकी रह जाए कि मारा है ना। तो दियो। मारा है ना। बे लियाओ, बे लियाओ। पैसा ले आया, वहाँ जाओ नहीं, बब्बू से लियो। कुल में हमें हमारा पैसा चाहिए। वाह रे दारू। अच्छा, हे लुकई दादा, बताओ काव काव भावा हुआ, काव काव के हो है? जब हम मर जाब तो देख लिहो ददई, वाह रे महुआ महाराज। चलो, तोरे मरन पर देखबे। कहाँ जा तो बैठो, हमहू चली बा। भाई, हमरे घर से केहू नहीं निकरा। लाई ले जाए, बस कोनो कुकुर उठा ले जाए, नहीं तो देखी का रखे हो। पीला, हमर जानी, पीला, पीला। ए दादा। भाग जाओ। अरे, हड्डी में बहुत दम है अब। अब तो हम हमारा पैसा दे दियो, हम जाने नहीं कुछ। पैसा जाओ नहीं बब्बू से ले तू, ये डोल जब सरबिया पता नहीं कहाँ के, वो मेर झका दवाई। कहाँ? आओ बाटे पैसा आने। कहाँ, देखो महाकाल बा। ये डोल जाओ बस, नहीं तो हम तुम्हें देखो महाकाल बा। हट जाओ तुमने। ब्रांड वाला। पीला, पीला। हमर जानी दिल दिल, हमर राजा दिल दिल, हमर जानी। बब्बू? नहीं, हम दारू नहीं पिए हैं। दारू नहीं पिए। अरे हम कई बार तू दारू पिए हो? भाई तोरे घरे गवा रहे हम। मिस्त्री! हाँ, मिस्त्री, पहचानो? जय राम, जय राम। अरे, ठीक है? सब बढ़िया है। चलो, बढ़िया चाहिए। तोरे घरे गवा रहे? हाँ। ता बाबू कहिन 31 फरवरी का पैसा दिए का। हाँ, हाँ। 31 फरवरी का हमारा पैसा मिल जाए के चाहिए। मिल लेता है पैसा। अगर हमें दादा कह रही पैसा मिले तो पैसा मिले। हाँ। चाहे वो अपन किडनी बेच के दिए, लेकिन तुम्हें पैसा मिले। तो हमें पैसा चाहिए। पैसा मिले मिस्त्री। चलो ठीक, हम जाइत बा। एक मिनट मिस्त्री, एक मिनट, एक मिनट। का बताओ? तुम्हें लागत बा हम दारू पिए हम? नहीं। नहीं लागत बा ना? नहीं। अबे दादो ना जान पिए। ता दादा बिल्कुल न जान पिए। देखो अब मुँह गंधात बा। बिल्कुल नहीं गंधात बा। के कहा दारू पिए तू? बस अब तू मिस्त्री कह दिया तो दुनिया में केहू नहीं भाप सका। हाँ। तुमसे बड़ा दारू पिए वाला के बात है? सही बात। केहू ना जान, जब तू नहीं जान पाओ पिए वाला आदमी, तो बिना पिए वाला आदमी कैसे जान पाए? बिल्कुल नहीं जान। सही है ना? पता दारू कैसे महकत है? हाँ, तो हम घरे जाइत हैं, तब हमें जान पाए हैं। क्या पैसा मिले, दादा मार दे हैं। एकदम ऐसे आराम से जाओ, बिल्कुल साइलेंट। लो, थोर के का खा लियो, गंधाए ना। ठीक बा, जाइत बा हम। और 31 फरवरी के मिलबे हम। अगर हमारा पैसा ना मिला तो जाने दो। मिले मस्ती, मिले पैसा। खटिया गिराई बा, दादा गिराए हैं हमरे। हाँ, रोज के दहीना है। सवेरे बंदा जाए, संझा के लौट के आई, संझा के लौट के आए। जौन है। दादा, पता, परम पिता परमेश्वर, पाए लगी दादा, पाए लगी। कहाँ रहिस पहले? उठ, पहले उठ। कहाँ रहिस? तू दारू पिए हो? ना, दारू के कहा दारू पिए हैं? अरे, तोहे देखइन में लागत बा हो। नहीं, ना, हम दारू माने नहीं सकते हैं। का बा? दारू नहीं, पूरा ठेकवे पे हो तू। ना। मैं इसको नहीं मान सकता कि मैं दारू पिया हूँ। अरे, तू लाठ कमंडल होइगा कहूँ के ना, तू नहीं मान सकते हो। तुम्हें कैसे पता चली कि हम दारू पिए हैं? अरे, दुरिये से गंधात हो, केहू देखे जान जे तू दारू पिए हो। हमें मिस्त्री मिला रहे तो हम कहें मिस्त्री देखो, हम मुँह सूंघो दारू पिए हैं। कहें अको पैसा नहीं करना बा। जब दारू पिए वाले मनई जौन पूरे गांव बखाना दारू पे, ओका नहीं गंधान, तो यहाँ कैसे गंधाएगा? कबो दारू पिए हो तू? अरे, जब खुदे पे रहा तो का ओका झकाए पड़े, जनाए पड़े? ये जवन काम करत है ओका वही का जानकारी हुआ है। और आप मिस्त्री दारू पिए, तुमका दारू के बारे में जानकारी है। तू दारू जब नहीं पीते तो तुम्हें कैसे पता हम दारू पिए हैं? अब तू डोल जा हमरे सामने से, नहीं तो ये डंडवा सब तुम्हें दो तीन डंडा मार तो अब हमें गंधाए अब। ए दादा, मैं बहुत डरा अभी तक का। अच्छा। अब हम केहू नहीं डराई। और तार मृतक प्रमाण पत्र बनवा के हम वादा किहन प्रधान से, ओका बने, ओकरे तार तुम्हें मारे के पड़ी। वाह, वाह बेटवा। तुम्हें पैदा कइके हम पछताइत हन। हमार जीते जी मृतक प्रमाण पत्र तू बनवावत हवा हो। पैदा कर दो तो कौन हम तुम्हें एप्लीकेशन दे रहे हैं कि हमें तू पैदा करो? अरे तो पैदा करके कौन आसान कर दियो? सारे दुनिया पैदा कर, अब कौन हमें ता तो हीरा मोती पैसा रखे हम मौज करत हैं, पैदा कर दियो तो। अरे सारी दुनिया मरत है यार, एक दाईं तू मर जाबो तो का होइ जाए? 60-70,000 रुपया मिले। मार डारो, ये जीनस तो मौत होइ जाए, जेके बेटवा ये काबिल निकल जाए। हम नहीं कहीं कोनो बेजे हैगा तो मर जाओ तो। नहीं, नहीं, ठीक है। लोकई सुन ले बात हमार। अरे? लोकई। अभी दिन आइगा कि तू हमार ना लेबो हो? अरे, तहार नाव रखा का हकता है, एका बताओ। आखिर तहार नाव रखा का हकता है? तो हमार नाव ले, हम तहार नाव ली, हिसाब बराबर। अब तू जीते जी हमार मृतक प्रमाण पत्र बनवा सकत बेटवा? नहीं, ओकरे साथ हम मरे के पहले नहीं, तू बनवा सकत हो तू। ओकरे साथ हम मरे के पहले। अब तू बनवा सकत हो, जब तू हमार नाव ले सकत हो, हमारे सामने तू दारू पी सकत हो, तो हमार मृतक प्रमाण पत्रो बनवा सकत तू जीते जी। लोकई दादा। अरे तुम्हें छोड़ के घर तू हमार चला जाए हो, हमारे घरे दिखाई ना पड़े हो। जाने हो, उतरे दियो तोहर मुँह महारानी बताई। कौन तहार घर? तहार घर कौन खरीदे रहो? अरे तहार बाप कहाँ देख के गए? हमें देख के गए। तुम्हें तुम सवेरे बतला।